और भैया? और सब ठीक है भैया। और कोनो आवे में कोनो दिक्कत? नहीं, नहीं, कोई दिक्कत ना है। कोनो कुछ भयल नहीं ने कुछ रास्ते में? नहीं, नहीं। अरे, हमरे गाँव के लइका बहुत सारे कुल लुहाड़ा हुअन। अच्छा। भैया, हमरे घरे आ गइला, लइका बहुत बढ़िया, हमार सरकारी नौकरी हो। भैया, ई के हला? यही तो बा, जेकरे लिए तो लोग आलुआ देखे। हाँ? सरकारी नौकरी हो मर्दवा। ई तोहार भाई कौन का? ये हमारा छोटका भाई बा। अच्छा, अच्छा, इनका बियाह भल कि नहीं अभी? अभी नहीं है। अरे बेटा, का करत हुए? हाँ, बाबा। अरे दे, ससुर जे हुअन, झड़ुए मरबे कि ससुर जे पैर पर? लगी ससुर जी। खुश रहो बच्चे, बैठ, खुश रहो। बैठ, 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 बैठ। अरे साले, इधर यहाँ बैठ, बेइज्जती करावत, इधर बैठ। तो भैया, माइंड के? डाउन थोड़ा। ऊ के है? इनकर भैया हुअन, वो तो ससुर जी लगी हैं, छोटा ससुर। पैरवा ना पर ले उनकर, पैर पर उनकर। सारे एकदम नकिया कटा देबे का अपने बाप के? नहीं बाबू, नहीं, नाक ना कटाई। हाँ, बोला। थोड़ा लइका माइंड का। ऐसे हमार लइका पैदा भए, ऐसे भला का करबा? हाँ, रतिया में एकर माई जो रहली, थोड़ा बकचोद दिमाग के रहली ने। हमें पता ना रहल ने कि गोइजाड़ मेहरारू लेके आए। और गोइजाड़ हमार बेटवा, मतलब, बहुत बढ़िया बेटवा महाराज जी। तो भैया, हाँ। इतना करिया लत लड़कवा। सरकारी नौकरी हो मर्दवा, मजाक हो का कौनो चीज के? सरकारी नौकरी है, कोई दिक्कत ना है। अच्छा भैया, अच्छा, ठीक है भैया, ठीक है। तो लड़किया के फोटो टुला हुआ? हाँ। देखावा लड़किया का फोटो। देखो। देखी भैया, लड़की जमी तबने रिश्ता तय करा। भैया। कट्टा लेके खड़ी है ला। लड़किया ठीक लगत हो? बहुत बढ़िया बाने। लड़की भैया काटे लायक ना। काटे लायक। ना बे, लड़की कतो काटे लायक है। हम यही से शादी करब, नहीं तो हम न करब, फांसी लगा लेब। नहीं बेटा, अरे बेटा, ऐसे करबे, फांसी लगा देबे। हम यही शादी करब। यही से करबे? अगर ई ना मिली तब? हाँ? ई ना मिली तब? फांसी लगा लेब। तब कराई? तोर बाप इला ने। उनसे बात करा। सरकारी नौकरी जो बेटा, घबरात काहे हुए? रिश्ता ते तोर यू जुट जाई, यू। टेंशन मत ले, दहेज एकदम चाप के ले। ला, ए भैया, पकड़ा। ले, ले अपन मोबाइल पकड़। तो भैया, तोहार हम लड़की पसंद आयल। हाँ, हाँ। तो तब आगे कार्यक्रम बढ़ाओ। हाँ, तो दहेज में का कितना लेन देन करबा? पहला गलती तू कर देला। का? पानी वानी पूछबो ना कइला। मर्दवा, पानी वानी तब हम पूछला जब कोई दहेज के काम आगे बढ़ावेला तब। अरे नहीं, ऐसे कौनो बात ना होला। आगे दो ऐसे दुआरे मेहमान बैठे हैं, पानी उनी का मालदार नहीं और सामान पहले लेला। चल अच्छा, छोड़ा हटावा, जौन तौन भल। हाँ, बतावा कौन? हाँ, तो दहेज में देखा भैया, सरकारी हमार लइका नौकरी करेला। हाँ। बेटा, तू कुछ बोल। गांव में जैसे मोहल्ला वोहल्ला में हम साफ सफाई करल, झाड़ू मरवाइला, मारिला भी। अच्छा। जैसे कुछ कचड़ा उचड़ा भयल जगह जगह, हाँ। वो साफ सफाई उठा के कचड़ा उठा के फेंके वाला बात मत बताए, नहीं तो भड़क जाइए। वो वाला दूसरा बात बताओ। मैनेजर हुआ? हाँ? अब मैनेजर हो, सही पकड़ ला। गाड़ी गाड़ी जहाँ जहाँ, मतलब महीना के कितना कमा ले बेटा, वो यो बताओ। महीना का 46,000 रुपया महीना कमाइला। मर्दा, तो लड़की को उतने में तो एकदम बढ़िया एकदम जीवन बस जाई। हो बाबू भैया। सारे पैसा लेके लेन देन सही तरह लड़का। लड़का सही है। हमारे देखा, हमारे अंडर में कम से कम 8-10 ठे लइका काम करलन, उन्हें करवाइला। चला ठीक है। हमहू करीला ना? हैं? हमहू करीला। तू तो बाबू हुआ, तू कैसे करबा? तब आगे का कार्यक्रम बढ़ावा तब। भैया, आगे कार्यक्रम अब बढ़ गलो। लेन देन। हाँ, लेन देन के भैया बात यही हो कि देखा, हमें चाहिए 2 लाख रुपया नगद, एक के चाहिए बुलेट गाड़ी और एक के चाहिए बढ़िया से क्रीम हमरे लइका बिदा, फेयर लवली। 1 लाख रुपया ले लिए। पाउडर भी। पाउडर भी चाहिए। वो मिली रे बकचोदवा, मिली वो। 1 लाख रुपया ले लिया। नहीं भैया, 2 लाख रुपया के 1 रुपया नीचे न करब। देखा, सरकारी नौकरी इतना मामूली बात बा? हाँ, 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 ठीक। तो हम अभी छिनराए लगा तो मार भी एक ठे। देख, ओसे बिया करबे? बहुत बढ़िया बा का? हमरे दोस्त के लड़की एक नंबर का बिया। घबराओ मत, टेंशन मत ले। हाँ, कदा 1 लाख। 1 लाख ले ले, उलट। भाई, देखा भैया, 2 लाख रुपया से एक भी रुपया नीचे न करब। अगर पटे तब बताओ, अगर ना पटे तब फिर हम लोग चला जाए। कर बेटा। हाँ। अरे चले का मतलब अपने घर वाले। बतावा, कैसे होई काम? 2 लाख ज्यादा। घरवा अपन है, तू कहतू चले जा। दिमाग, 2 लाख रुपया। तो का समधी जी, बताओ कुछ। 1 लाख रुपया ले ला, एक बुलेट ले ला, का करेगा? होना देखत ना। अरे यार, किचिर पिचिर मत करा, ठीक हो? एक महंगा वाला क्रीमिया दे। गरीब होगा, गरीब हुआ तबे 2 लाख रुपया बता दिला ने, नहीं ते हमरे लइका बताते रिश्ता के लाइन लगल रहे, मर्दवा यहाँ से 5-5 लाख रुपया एकदम, ऐसन सुंदर लइका कहाँ मिली हमरे जैसन? अरे, साले को बता लोग हमने। नहीं, सारे। का कहा तू नो? ए बाबू। ये हमें लगा तो कुछ दिक्कत कर दो तो और भैया। नहीं, नहीं, वो भैया बोलिए कि 2 लाख मांगा तो बहुत ज्यादा। ऐसे अगर भाई ना रहता ना भैया, तो के गाँड एंजुक लाल कर देतो यार। लइका सही है, शादी कर ला भैया, ऐसे कहते हैं। तो ठीक है, 2 लाख रुपया तब तैयार हुआ, कहानी आगे बढ़ाई। 1.5 लाख रुपया खर्चा छड़ा जाएगा, बस ऐसे, ऐसे। 1.5 लाख। 1.5 लाख रुपया का दा, और एक सिकड़ी, अंगूठी, घड़ी सब। और पाउडरवा क्रीमो? वो पाउडर क्रीमिया दिहैं। दिए ने? हाँ, तब ठीक हो। नहीं। तो भैया चला, ठीक हो, रिश्ता में मंजूर बा। एकदम बढ़िया यार, तू हमरे बचपन के दोस्त हुआ, हमार गांड धोके, हमने एक दूसरे के गांड धोके बड़ा होल गलो, हाँ, ठीक हो? हाँ। तो रिश्ता हम फाइनल समझती ला। हाँ ना। तो ठीक हो? तब चलन जाए। चले का, पानी वानी पी ले भैया? हाँ, तो पानी ले लिया। ना जाता पानी अभी ना, जब रिश्ता एकदम पूरा शादी हो जाए तब पानी पियल जाए, ठीक हो? कोनो दिक्कत आवे के ना बल्ले? नहीं, नहीं। हमरे लइका में कोनो दिक्कत ना आने। नहीं। लइका हमार नंबर 1 के बा, सरकारी नौकरी। तोरे लड़की की एक नंबर के रखी, कोनो चीज की कमी महसूस न दी। ठीक है। ठीक है? चला, ठीक है। अब इनका बियाह ना बल का अबिन? नहीं, इनका बियाह नहीं, पढ़ा वही में लगाए, वो लड़किया से तो कर। नरेगा वाले में लगवा दे ने, नरेगा वाले में। हाँ। कहा था हम लगा दी। नहीं, तू अभी तोर खुदे ना लगा ला, अरे अभी एक पड़ेगा। तो ठीक है भैया, समधी जी, तब चलल जाए। ठीक। चला भैया, परवा पड़। परवा पड़। पा लगी ससुर जी। खुश रहो। ई का करत है? वो ससुर जी का लंबा लंबा है, उधर वो छोटा ससुर का। हाँ, गोड़ धरो। ई सरवा, ई तो हमरे उम्र का लगत है। अरे मर्दे धर, मारो अभी एक पड़ाका बेइज्जती करा मिली, गले। गले मत मिल, पैर छू, पैर छू। यही संस्कार सिखैले ला तोके। चल इधर आ। बेटा, जा। चलन जा। चला ठीक हो। चलन जा। फिर अइया, आवा जात रहिया, कोनो दिक्कत ना हो। हाँ, अगली बार अइया ते अपने लइकिया के लेके लइया। जय राम जी की। चला भैया। गाड़ दो के ले। चला भैया। बेटा तोर अब रिश्ता एकदम तय हो गल। सरकारी नौकरी, पैसा भी आई, लड़की भी आई, और तोर एकदम जीवन अच्छे से सेटल हो जाई। दे ताली।